चला चला धनिया, अब की बेर दवाइयो देहब, कमर कर धनियो देहब। हो धनिया, अब की बेरी तो तेलवो हम लगाई देहब, कमर के दवाइयो देहब। अरे कल्लू, कहाँ है बेटवा? अरे का है बड़के पापा, हम यहाँ ही दुआर में बैठा ही। आवा, आवा, आवा। अरे भैया, जरूरी काम बा तोसे। अरे कौन जरूरी हमसे होइ गया? देख भैया, गरज परे पे मनई गदहो के मामा कहात है। अब देख ले तहिन, हाँ, फेलियर है, 10वीं फेलियर है, अंगूठा छाप है, करिया अच्छर भैंस बराबर है, तबो का है ना, आज हमसे धुंधला दिखात बाटे। तो एक ठो चेक भरे भजाए के रहन। तो भजावे के रहन, जा भजाए ले, हाँ, जा देखा भार भरी होई तो भजावा वहीं, और का। अरे यार, हमार कहे के मतलब हम कुल लिख दिए है, रुपया डाल दिए है, हाँ, और ओका खाली अच्छर में लिखे के बा, खाली इतना लिखे के बा, लिख दे भैया। अब बड़के पापा, कै हजार निकाले के बा? 20,000 भैया, 20,000। सही बताओ बड़के पापा, कै हजार निकाले के बा? अंकों में कै हजार लिखे हा? अरे 20,000 लिखे रहे यार, तबे तो उ चश्मो हमार हेराई गो, अब मिलबा उभा से टूटा बा, धूमिल बाटे, 20,000 लिखे है। बाप रे बाप, बड़के पापा तो 2 लाख डाल दिए हैं। हाँ, एमे 20,000, कौनो इल्लिम लगावे पड़ी, लंबा हाथ मिला बा हमरे हाथे। का बे कलुआ, हाँ, का सोचत है इतना? बड़के पापा, हम कहत है कितना भरे हा अंकवा में? 20,000 भरे बे, 20,000। 20,000 बा ना? हाँ बे, 20,000। का है ना कि मोटकी के नैहरवा, मतलब हमरे ससुरारी बियाह पड़ा बाटे लड़की के। हाँ, तो वही तोरे बड़की अम्मा के सामान लेके बाटे, कपड़ा वपड़ा, लत्ता, धोती लत्ता सब लेके बा, पाहुर और ढेर सारा गिफ्ट उफ्ट। अब जानत है, बुआ आइन, बुआ आइन, कुछ लेके जाए के पड़त है, हाँ, तो यहाँ से पैसा निकाले के बाटे, भर देते। पहली बार बड़के पप्पा अपने हमरे हाथ में आई हैं, हाँ। आजकल बैठकौ चलत बा, बड़ी कोर्राई चलत बाटे, हाँ। बस जुगाड़ करी कौनो से, 1,80,000 हमरे जेबा में आई जाई, बस। का बा भैया कल्लू, भरे आल जल्दी। ऐसा है बड़के पापा, ई फालतू में चला आया तू। काहे बे? बात ई है ना, आज है शनिवार। हाँ तो? कल है रविवार, हाँ, संडे, आ काल्हू बैंक बंद रही। आ परसों के एक काम कर, परसों हम सबेरे जात है, हमहू काम बा, निकाल के ले आए थे। ऐसे कैसे यार, मंगरे के बाटे नेवता हुआ और जाए के बाटे, सर सामान खरीदे के बाटे, तो का का? पैसा है लाए भैया, ए भैया, ले आओ कल्लू बेटवा चेक हमका, लाए, रहे दे, कहूँ दूसर जुगाड़ करी थी और का। अगर बड़के पापा चेक लेके चला गए, हाँ, तो हमरे हाथे से 1,80,000 रुपया चला जाई। लक्ष्मी सबेरे सबेरे आए बा, हाँ, अब ओकर जुगाड़ के पकड़े के बा बस, और का। हाँ, जुगाड़ लगावे पड़ी। का बा भैया, का सोचत है इतना? ऐसा है बड़के पापा, तू कहाँ जाबे, परेशान होबा घामे में, हाँ? एक काम करा, ई चेक हमका दे दे। हमार पहचान बा बैंकों में, दो तीन ठो दोस्त हैं, दलाली करत हैं, हाँ? उन्हन के पास जाबे तो तुरंत पीछे के रास्ते ले जही, भजाए के दे देही पैसा। आ तू जाबे अबहीं लाइन लगबे, हाँ, ये उम्र में ढकेल पकेल देहन, कहाँ जाबे, हुआँ संझा होइ जाई, समझा कि नाहीं? ठीक बा, ठीक बा भैया, अच्छी बात है। एक काम कर, अपने नाम चाहे भर ले, देख तो हम दस्तखत वस्तखत बराबर करे ही, हाँ। अगर हमका दोपहरे तक पैसा मिल जाए तो शामे तक हम सोमवार के सारा खरीदी बरीदी कइ लेबै और सांझे के पकड़ लेबै बस, पहुँच जाबै। अब लड़की के बियाह है, पहले पहुँचब जरूरी है। हाँ, कुछ लई दे के जाब जरूरी है। पहुँचा हुआँ जा, हुआँ से जा खरीदे जा, तो भिखारी जैसा सोचत हैं लोग कहीं, "ए, अब हुआँ कुछ लइए नहीं आने, हियाँ कैसे आ गए?" वो एक दिन पहले नहीं पहुँच पाएन, बिटिया के बियाह है। हाँ, दुनिया भरे के ताना मेना मारत हैं। अब बड़के पापा, ई तो सही कहे, अपने हियाँ ना बियाहे शादी में लोग ताना मेना ज्यादा मारत हैं। तू चिंता मत करा, हम भजाई देबै एकदम नया नया करेंसी देब, नया नोट। हाँ, जहाँ देबे ना पकड़ाए जाई, कहीं छाप के लिया का? तोर चरित्र जग उजागर बा। हाँ, ऐसा ना हो कि हमका नकलिए दे दे, हम जहाँ जाए वहीं पुलिस स्टेशन में छापा, घरे अलग से पड़े, पुलिस स्टेशन में लाठी अलग से पड़े, पिछवारा अलग से चबूतरा बन जाए, समझे कि नहीं? हाँ, चकोतरा नहीं बनावे हमार पिछवाड़ा। देख भैया, पुरानी नोट दिहे, लेकिन दिहे जरूर, हम चलत ही, हाँ। वाह भगवान, कहाँ रहे इतना दिन? वाह, ऐसा भे एका कहा दे छप्पर फाड़ के दे, हाँ, छप्परो तो नहीं बा, दुआरे न रहे, तबे तो देबे भैं, छप्पर हो त अटक जा साला वहीं, हाँ, देखा था, 2 लाख का चेक, एमे से 1,80,000 मिला, वाह, का बात है भगवान। भगवान तोहका तो देसी घी और देसी वाला बेसन के चना के लड्डू चढ़वाउब। हाँ, चिंता मत करे, एमे से करम 100 रुपया के तोहई चढ़ाई देबे। हाँ, वाह हमार बसंती वाह। आज सुबेरे बैंक में जाबे जैसे लौटानी तोहका कबाड़ा में बेच के एक ठो सेकंड हैंड बुलेट लेके आउब, ताड़ ताड़ ताड़, साइलेंसर लगाउब बेकवा, पटाखा वाला, फट फट। हाँ। अरे कल्लू, के है यार? बड़के पापा है यहाँ का? लगत चेकवा माँगे तो नहीं आए यहाँ कहूँ। अरे कल्लू बेटवा, और केहू बात नहीं, मने जरूरी से आए रहे। अरे अब ऐसे कौन जरूरी काम पड़ गवा बड़के पापा, हाँ? जौन खाली हमारे ना अकेले में बतियाए चाहत है। ऐसन कुछ बतिये बा। सुन बेटवा कल्लू, तोर बड़की माई जिद्दियान बाटे कि हम काल्हि जाब, काल्हि जाब। और बिटिया के बियाह है, 2 दिन पहिले मेहरारू मानुस के पहुँचे चाही। और कहा तो हम अपने से देख के जाबे, नहीं कहूँ नैहरे में बेइज्जती होइ गई तो फिर बहुत बवाल होइ जाई। नैहरे सबके बेइज्जती होइ जाए चले, लेकिन नैहरे में हमार बेइज्जती ना होई चाही। तो हम तो जैसे मनई मानुस है, बियाह के दिन पहुँचा तबो हमार कौनो उ नहीं बाटे। हाँ, कह देब कि भैया काम धाम में लगा रहे और सामान ढूंढे में बस, और का कौनो बहाना बताए सकते थे। बड़के पापा, पॉइंट वाली बात बोला, पॉइंट वाली। पॉइंट वाली बात यही है कल्लू, हमका 10,000 रुपया दे देते और तो भजाए तो हमें से ले लिया अपन। हैं? हम तो सोचे कि कहूँ चेकवा वापस तो नहीं माँगे आई गए, 10,000 को बताइए यह है, अब भजाऊ तो मिलिन जाई, दे देते ही हमें का है। कहूँ अगर चेकवा माँग लेहन ना, तो बाबा प्लान बना बनाओ प्लान फिर जाई। हाँ, अब कल्लू बेटवा, तोरे पास नाहीं बा का? हाँ, अरे कहूँ रखे रहा था यार, जुगाड़ कर। अरे बड़के पापा, ऐसा कोनो बात नहीं बा। हाँ, अबे परसों भैंस बेचे थे हमारे मम्मी, रखा बा पूरा गड्डिये ना। अब तोरे काम में ना आवे तो का बा? रुका रुका, हम लइके आवत हई। 10,000 जरूरत बा ना? हाँ, लइ आओ भैया, लइ आओ, जब बहुत जरूरी बा। हम तो जाने रहे ना मिल पाई। हाँ, छूछे होइ जाई, छूछ पाए लगे जीव झन, वही हाल बा, बेइज्जती होइ जाई। ला बड़के पापा, ला, गिन ला। अरे का गिनी? तू हमसे थोड़ी बेईमानी कर लेबा, हमेशा साथे रहत है, हाँ? और तोहार पैसा थोड़ी है लेते ही, हम अपन पैसा लेते ही ना, ते में गिने वाले कौन बात है? नहीं, नहीं बड़के पापा, पैसा के मामले में ईमानदारी दिखावे चाहिए, हाँ? केहू के ऊपर विश्वास ना करे चाहिए। अरे नहीं, नहीं, चलत है, हाँ? तू बहुत बढ़िया है। अरे बाप रे बाप, एक बार तो हमार सांसें अटक गई, कहूँ चेक माँगे तो नहीं ले आए, हाँ? चलो चेक नहीं माँगन, पैसा लेके दे दिए, 10,000 इनका रहबे पर दे दिया। हाँ, 10,000 अगर और माँगे तो और दे दिए भाई, 20,000 होइ जाई इनकर, और बाकी 1,80,000 कल्लू के तो है ये बात है। हाँ, नहीं तो का, मजा लूटब और का। ई साइकिल के कलर के कपड़ा बदलब, हाँ, साइकिल का बुलेट लिया बुलेट। ई जौन माटी के घर बना, ई सब तोड़वाए के टाइल्स लगवाए देब, टाइल्स संगमरमर। हाँ, एसी लगवाए देब, एसी। बस बैंके में एक बार पहुँचे तो बस। हाँ। ए कल्लू, अब का भा बड़के पापा? बेटवा, एक गड़बड़ होइ गई। तोहरे बड़की माई कहत बाटे कि हम चलब अपने साथे और सब जौन बा साड़ी ओड़ी के कलर अपने से बढ़िया से देख के मैच ओच कइ के ब्लाउज व्लाउज साया ओया खरीद लेबे तब हम मानब ना। हाँ, और कहत बाटे कि हम खरीद लेब तब जाबे। अब मनते नहीं का बताई, तो यहाँ बड़े कहत है तोहसे विनती करते ही 10,000 रुपया होते तो दे देता हमका। हाँ, नहीं तोहर बड़की माई जिए न दे हमका। अरे बड़के पापा, तू 10,000 खाली मांगत है, इतना डेराई डेराई के? अरे अपन रुपया मांगत है, ले आवत है, वहीं दे थे, वहीं ले आवत है। क्या बड़का पापा, अरे घरे का बात है, घरे के में रहे के चाहिए और का, यहाँ कौन शरमाए उरमाए को, हाँ? अरे पैसा है अपन, अपन लेता है और का। देखा, अब हमका मिल गया, हम चलते हैं काम चलावे, और तू टेंशन मत ले, तू अपन आराम से निकाल, हाँ, चलत है, हाँ? अरे बाप रे बाप, जहिया इनका हम अपने दुआरे देखे थी ना, तो हमार दिल धक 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 करे लागत है कि कहूँ चेका नहीं मांगे आया यहाँ, अगर कहूँ चेका मांग लेही ना, बना बनाया पानी फिर जाई। हाँ, बस इनकर हम 20,000 रुपया दे दीन, अब 2 लाख निकारब, जेहमे से 1,80,000 हमार होई। अरे मम्मी, मम्मी, जात ही बैंके में। अरे कल्लू बेटवा, कहाँ? अरे कुछ नहीं, जात रहे बैंकवा में और का। कोई जरूरी काम रहन। अब का जरूरी काम है बड़के पापा? हाँ, जौन तोहर 20,000 रहन, 20,000 तो दे दीन। देखा, 20,000 में पूरा कपड़ा लत्ता जौन सब सामान रहन, हाँ, जानत है बिटिया के बियाहे के आहे समय तो सब कुछ खरीदाई गवा, हाँ, वो चली गए, हाँ, अब हमहू के जाए का है, अब हम जाब तो कहीं फूफा आए, फूफा आए तो भाई कुछ लेके जाए के पड़ी, अब फिर का पौपूजी देखवारी फलाना में सब डिम्पा में देख पड़ी, और हमही के इशारा करी कि कुछ दे, हाँ, अपने तो खड़ी हुई है तो हमका पीछे से देख पड़ी, हाँ, कहूँ 500, कहूँ 51, कहूँ 251, कहूँ 250, 300 देख पड़बे करी, तो यहाँ से 1 रुपया बचा नहीं बा, तो हमका 2000 उधार दे देता अपने तरफ से, तो बड़ी मेहरबानी होतई, हाँ। हैं? 2000 और चला जाए दे, जहाँ 1,80,000, हुआँ 2000 जाए दे। अरे बड़के पापा चिंता करते हैं, अब बहन ले आई थी। अरे 2000, ये उधार ना है, हमारे तरफ से दान, हाँ, मुफ्त में। अरे ए भैया, ए दान उन हमका मत दे, हाँ, हमका उधार दे दे बस। हमार मजबूरी बस, मजबूरी का हमार उपहास मत उड़ाओ, मजाक मत उड़ाओ, समझे? हम उधार मांगे आए हैं तोरे लगे। अरे नहीं, जा, देहा मत, हाँ, हमारे तरफ से मुफ्त। ए भैया, तै हमरे ऐसे गाढ़े अवसाने पे काम आइ गए, बहुत बहुत भगवान तोहर भला करे। हाँ, हम तो कहे ऐसे कल्लू हर घरे में होई चाही। चला भैया। जा, जा। बड़के पापा, ऐसा हम भौकाल बनाए दिहे तोहरे ऊपर ना, कि तू हमरे ऊपर शक न कर पाबे, तोहार रुपया गा कहाँ। हाँ, हमार नाम है कल्लू। कल्लू कलन कालिया, इसीलिए देते हैं लोग मुझको गालियाँ। चल मोरे धन्नो। कस बेटवा कल्लू, पैसा निकर गया? घंटा पैसा निकर गया। अरे बड़के पापा, चेक लेके गए रहे हुआँ बैंकवा में। अरे लात मार के भगाए से, पुलिस बुलावत रहा ना। वो कहे नकली चेक लेके आई है। हाँ, नकली चेक? कौन कहा है बे? ले आओ हमका चेक दे, हम चलत ही उनके ऊपर एफआईआर कर देब। और वो मैनेजर जौन है, उन्हें जेल चला जाए, बदली हो जाए, ट्रांसफर हो जाए, सस्पेंड हो जाए, सड़ जाए, मर जाए, कट जाए ससुर। समझे कि नहीं? चेक हमार ले आओ दे। हम अपने खाता में वाले चेक जौन मिला रहन, पोस्टमैन दे गए रहन, ओमे तो फाड़ के दीन है। अरे बाप रे, ये तो चेक मांगत है, और हम चेक इनका दे दीन तो पकड़ाई जा भाई, 20,000 हमारा रुपयो डूब जाए। ले आओ, ले आओ, चेक दे हमार, हमार चेक दे। चलते हैं हम थाने पे, हाँ, एफआईआर कराई। हम कौन बैंक है, हम सारे इनके छोड़ब ना। अरे बड़के पापा, का जा ब्याह शादी में का लफड़ा करवता है, हाँ? अरे ये सब चक्कर में छोड़ा, चलते ही ऐसा है दूसरे बैंक में देख लेबे और का। अरे ले आओ हमार चेक दे, दे दे हमार चेक। चलते ही हम थाने पे भाई। अब नेवता हकारी का तेल ले, नेवता हकारी ना जा, तैयार रहे नेवता जाए परे, ना जाओ, पहले हम एका निपटाओ। ऐसा है बड़के पापा, तू जा, जा नेवता, हम जात ही निपट ले, हाँ? हाँ। लागत बाटे सर्वर ओवर डाउन रहल, यही तो गुस्सा रहल। एक तो सोमवार है, हाँ, 2 दिन बैंक बंद रही, एकरे वजह से बहुत भीड़ रही और चीन्हे नहीं पाए हमका। और जौन हमार दलाल वाला बैंक रहन, ओमे हम गए नहीं, कोनो दूसरे बैंक में गवा रहे, भीड़ बहुत रहा, सुबेरे सुबेरे झल्लवान रहा, सर्वर डाउन रहन, बस यही बारे वो मुँहे तो ओकर साथ निकल गवा। जाए दा, हम जात ही। हाँ, अच्छा पैतरा खेले हम, हाँ? 20,000 के जगह पे 22,000 रुपया ले लिए। ये तो अब हमार तू चेक दे, ये तो जा भजावा, भजाए तो पउबे ना, काहे कि हम सही में नकली नोट दिए ही। आ ये हमका बहाना करत हैं। आहा, मजा आइ गवा। चलिए, अब हम 22,000 रुपये एकदम लुटाई, मस्त करी, और एन हमार चेक लेके लात जूता खाई। हाँ भैया, हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी।